या साहेब, हमरे मेहरारू का प्रपोज करत रहने, जब मारे पीटे त कहता है फूल बेचे आए रहे। ना साहेब, ऐसा कौनो बात ना है, हम बेचइ ना आए रहे, वो हमार पैसो ले लें, गुलदस्तो ले लें, देतिन ना आया केउ जने। कहो, मतलब तू ही हमका पूछावे लिए आया है? हाँ जी साहेब। हमका ई बताओ, तोसे गुलदस्ता सिर्फ मेहरारू खरीदा है, लौंडो केउ खरीदे हैं ना? अरे हे, तोहका कतौ जाए का है का? जौन कोनवा खुदियार देतिया, ढंग से गोड़ू नहीं, एक कनबोजा मारब, कनवा खर होइ जाए। हरामखोर, कोनो काम ढंग से करिए ना, कतौ तोहका छुछुआ जाए का है का रे? का हो भैया, केका हड़कावत हो? के है तू? वहाँ नहीं अपने भैकरा का। देखा था कौन गोड़े हैं, ऊपर छुरो ले हैं, बस एको घास निकलत ना है ढंग का। तो ट्रैक्टर आवे का, आज ढंग से जोतवा ले कर ना। अरे 2 मिनट ज्यादा ना चल जाए यार, का करत हैं? बैठे रहत हैं, कौन गोड़ देता का छोट के हो जाएंगे? चुहटा है का तू एकदम? चोट चोट तो ना कहा, बताइ देत ही। अरे, ई सब बात छोड़ा, कहते भैया, यार गमला खरीद ले, मतलब फूल। कहो, फूल का करब हम? भैया, अपने गर्लफ्रेंड फ्रेंड के ले जाए के देहा ना, बढ़िया से, पसंद आ जाए, एकदम प्रपोज कर देहा, पट गई हैं। पागल है का बे साले, हम शादीशुदा है, दुइ ठे लड़कियां हैं हमरे। सही में? और का? तो मेहरारू भी ना ले जाए, मेहरारू खुश हो जाए यार। मेहरारू नैहरे गया है, सावन के बहार चलता है। अरे तो यार भैया, तब तो अच्छी बात यह है ना, सावन में बढ़िया से मेहरारू के देहा और बढ़िया से खुश हो जाए। हमरे पास और वैरायटी है, देखत है। पागल है का बे? तोका बता तो मेहरारू नैहरे गया है, हम ओकरे नैहरे के गुलदस्ता लइ जाब दे। भैया यार, समझत ना यार, देखत है, एमुन देखा, हरियर हरियर, सावन में जनते है, हरियर हरियर चलत है ना सब यार, यार, हरियर हरियर है सब। हरियर हरियर देख ना बे, फालतू दिमाग ना खराब करा, काहे घाम बहुत तेज लागत है, और तो और देखत है पसीने से भीज गई एकदम। हमका काम करे दे, भुकवावा ना, हम एको गुलदस्ता ना लेब। अच्छा भैया, कहत ही? हाँ। घर और तो बनवाएन होबे? हाँ भैया, घर बनवाए। तो ले जाए ना यार, घरे में रखे यार, सेट कर ले बढ़िया से यार, देखा। अरे यार, लड़कियां उजड्डी हैं, सारे खेल रही हैं, का मतलब है महंगी चीज ले जाए धरे घरे में? भैया, 50-50 रुपये कहाँ बस है ना? अबे 50 रुपये तोका सस्ती लागत है, बात करता। अगर कतौ जाए को तो हम साइकिल से जाई, गाड़ी में 50 रुपये पेट्रोल ना डलाई। 5 रुपये कमे दे दे यार, ले ले भैया, एक आध दू ठे ले ले यार। ये जान ले भैया, सुरती मांग के खाई थी, अबे आज तक 5 रुपये की सुरती खरीद के ना खाए। तोसे बड़ा चूट ये दुनिया में कौनो मिली है, कंजूस मनई। ढंग से बोले, बताइ देत है, चूट तो कंजूस के है ना, रुपया बचाए से बचात है, उड़ाए से ना। अरे तो एनन ले लेवे, कोनो घाटे में ना, मतलब कि घाटे में ना चला जावे, नुकसान चीज ना बाटे, घर नीक लागे और मेहरारू का पसंद आ जे, मजा आए बहुत। अरे जानवा, हमार मेहरारू जोन आटे ना, खुद ओथा से उ काव कहत हन, बुन के बना ली बाटे। बढ़िया जा देखा, जवन जवन झालर टांगे आए घरे, जवन जवन गोड़ पोछना बिछाए बाटे ना, कहवे कि रेडीमेडो फेल है। तोरी केस मनसेधू पाए रही है ना, सब मेहरारू करबे करी है ऐसे, समझे कि नहीं? एको रुपया खर्चा करे कहबे न करा बस। लिहा जा। तोका सबका का? आवा मनई जो ना 10 रुपये खरीद पावा, 50 में बेचा। और ढंग से गोड़ू बता देत ही तोका। बैठ गया। मेहनत करे तनके न कहा। चार इनका अढ़ाइया पे खाए कह दे बस। छुछुआ कह दे। क्या हुआ भैया? ए भैया। भैया ना आया हा। भौजी, फूल ले ले। हाँ भैया, फुलवा त बहुत नीक नीक ले है यहाँ। कै कै रुपया के देत हा? अरे, एमन कइयो रेट में यहाँ, ये एनहन यहाँ 100-100 रुपया का है। बहुत महंग ना देत हा। महंग ना आया है, यही 150 का है। रहा द और हाई हो एकरे आगे ना रेट ओमा। नाही, है भैया, भैया है। ये है ना, 70-70 रुपये के। या देख। हे, ई 70-70 के है? हाँ। ए, आ बाटे, ले। बहुत ज्यादा महंग देत हा भैया, ऐसा करा, ये आई हमको देत हो तो हमका दे दे 70 के। 70 के ना पड़े, उ 100 से खाली ना बाटे। अच्छा, तो फिर एका लेत हम 50-50 के लेब बस। पड़े कि ना? चला ठीक है, आप खातिर पड़ जिए। ले ले घर सजावी ना, नंबर 1 के नीक लागे घर। घर ना सजाउब, वैसे बेड सजाउब हम। अच्छा रह ले, अच्छा लागी। 50 50 देब लेकिन आए। ठीक है, 50, तीन ठे देब बस फिर। हाँ, तीन ठे लेबे करब हम, डरा जिन तू। अगर इहो लेत हो, इहो के अलग से लागी फिर। 50 को पड़े? हाँ। चलो ठीक है, लाओ दे दे। रहा दे, हमारा कुछ निकलूगा है, काट नड़की है, या तीन ठे सही बा। ठीक है, लाओ फिर पैसा। लावत है। ले भैया। ठीक है, चलते हैं। और लेके तो और बताओ। अरे 50 रुपया लौटे भैया, तीने फुलवा लइ गए हम। अच्छा हाँ, गलती होइगी भौजी। हाँ ना ले। ठीक है। और लेखो तो और बता दे। नहीं, और ना चाहिए, इतना पैसो हमरे लग रहा, 50 रुपया बचे, अब चीनी उनी मंगावे का है हमका। चलो ठीक है, महीने महीने पे आवत रहो भाई, अब जौन चाहिए बताऊ, हाँ? काहे एक महीना में खराब होइ जाए का ऊ? खराब ना होए। हाँ। मतलब अब हियाँ का आवत एजेंसी खोले ही ना। अच्छा, अच्छा, ठीक है फिर। ठीक है। केहू है माई? अरे भैया। के है आई के बाटा दुआर? अरे भौजी, ये बेचत रहे गुलदस्ता। कितने के दिया फुलवा ई? ई 300 का है। 300 का है? हाँ। बहुत महंग बा, हम लेबो अब ना एका। अरे भौजी, कहाँ महंग है? तीनों जोड़ा देवत है ना, ले। हम कहा तई लेब ना, ना हम। अरे भौजी, ले ले, बिना पैसे के ले ले तू। अरे हम लेबे ना करब ना, कहा तई। घरे में सजाए देबू, चाहे जहाँ खोस देबू, बहुत अच्छा लागे। अच्छा लावा द्या। हाँ ना ले, नंबर 1 के फूल है, इस तरह का तो मिले ना। हाँ। का बे, साले त हमरे मेहरारू हियाँ आया, प्रपोज करे, साले फूल देता है, हे? साले तू इतना रद्दी होइ गया है, कहाँ से आया रे? हे? भैया, कहाँ से आया है? पहले बतिया सुनबे। बोलू ना फालतू, बता देता तोका। घरे ना रहे, दुनिया भर एक कानून होता है। साले फूल दे आ, पकड़ के, पकड़ अपन फूल पकड़, फूल पकड़। ए भैया, सुनबे तो। का सुनी, का सुनी? भैया, हम एका बेचत है यार। तू बेचे आए बाटे, हैं? हाँ भैया। हाँ, ये बेचे आए बाटे और 800 रुपये के हम खरीदे ही एका। कहाँ भौजी? पैसा निकाल पहले, पैसा निकाल पूरा जितना ले हो। भैया, अबे पैसे ना निकाले, वो बेचन ना है यार। अरे, हम फुलवा लाई ली नहीं। ए भैया, अबे पैसो ना दे यार। फालतू बोला ना, पूरा निकाल पैसा जल्दी। भैया यार, पैसे ना बेचे मार यार। दे, मोबाइल टूट जे, तुरंत ही मारा। भैया। का भैया भैया करत बाटे, आ? ले ली नहीं फूल, तू फूल बेचत रहे, हम खरीद ली नहीं। का झूठ बोलू भौजी, एको रुपया देहू नहीं, हम फ्री में देत रहे, तबो पैसा हमारे सब तू इस तरह ना मन दे, तुमको पुलिस बुलाए, पता लागे भाई। भैया गलती होइगी भैया, जाए दे यार। अरे तोहरे बहुत फराडिया, भाग्या ना। भैया यार गलती होइगी। बोले ना, बता देते नहीं, लाठी लाठी मारब। हेलो, हाँ साहेब, अरे चौबेपुर तुगड़ी से बोलते हैं। हाँ साहेब, एक ठी आया है, फराडिया है। हाँ, हाँ। भैया। ठीक है, पहुँचे। भौजी, इस तरह, हाँ, बैठ, हाँ, पहले बैठ ही थे, बैठ। आवाज ना निकाले अब तक, बता देते। जा भौजी, इस तरह हम ना जानत रहे। किस तरह, किस तरह? हमारी मुँह ना फूट जाए का? का करिए का फुलवा? कहाँ है घर तो है यार? भैया बाजारी में। ये साले बाजारी। नमस्ते साहब। नमस्ते, का बात है? या साहब, हमरे मेहरारू का एक प्रपोज करत रहने, जब मारे पीटे त कहता है फूल बेचे आए रहे। ना साहब, ऐसा कोनो बात ना है, हम बेचे ही ना रहे, वो हमारा पैसो ले ले हैं, गुलदस्तो ले ले हैं, देती ना है क्यों जनी। ए भौजी पता ना कैसे यहाँ का होती है, झूठ बोलती है, कहती यहाँ पैसा खरीदे है। अरे तो कैसे हम जाने, तू ही सही बोलता है। अब साहेब, अब का बताई, अब हमरे पास कोनो सबूत ना आया है। हाँ, ई झूठा बात है। अरे, तो हम कहा थी गुलदस्ता बेचता, दुकान बेचे, तू घरे घरे जाके देबे मेहरारू कैसे? हाँ? अरे साहेब, बातिया सुने पहले। का बात सुनी, बताओ। हम शोरूम खोले आई ना, यहीं बगल के बजरिया में, तो वहीं से लाए लाए बेचत आई, गौनम बेचे, हाँ, याद आई, सबूत अबे हम देवा सकित है। कौन सबूत है? सबूत? हमका सबूत देते है? झूठ बोलत है? साहेब, झूठ ना बोलत है। अरे यार, यही गौनम बेचे, चलो, का मिलवा दी सबसे। का मिलवा देबे सबसे यार? अब पता नहीं बेचे आज सब के जा जा प्रपोज करत रहा हो। ये मतलब ता कऊ सेटिंग है? ना साहेब, सेटिंग वेटिंग एको नहीं है, हम सिर्फ बेचबे करी बस। अरे तो ई काम बंद कइ दे, समझे? साहेब, अब इहे धंधा करे, शोरूम खोले, ई कुल चलता है, अब कैसे बंद कर दी? इनका साहेब लइया थाने में, इस तरह न मनिए। हाँ, भैया, हम कह रहे सबूत देवा दी। हमका सबूत देबे ते? हाँ साहेब, सबूत देब हम, बचा हमार पैसा ले, यहाँ एक आध हजार रहन होए। कौन पैसा हम लेने बतावता? साहेब, यही जेबी में रखे रहे, ये झूठ बोल दी भौजी का, पैसा निकालन, गुलदस्ता ना देती हैं सब अब। मतलब ये झूठ बोलत है, चोरी लगोगे उनके ऊपर? साहेब, चोरी ना लगाते, हम कहते चला पूछाए दी। चल पूछा, तो यह बेचत है कि दे आया है? आओ चला। हाँ, हाँ, चला। चला भाई, सब सही हुई थी। भौजी। का भैया? आप बतावें कि हम गुलदस्ता बेचत रहे कि नाहीं? हाँ भैया, गुलदस्ता बेचत रहा, गुलदस्ता बेचत रहे साहब, काहे इनका पकड़े है? देख लें साहेब। कहो, मतलब तू ही हमका पूछावे लिए आया है? हाँ जी साहेब। हमका ई बताओ, तोसे गुलदस्ता सिर्फ मेहररुए खरीदा है, लौंडो केउ खरीदे हैं कि नाहीं? जी साहेब, ढेर गुलदस्ता ले रहे, खरीदन काहे ना, घर सजावे ना खरीदे हैं, मेहरारू देवे ना खरीदे हैं। अरे झूठा है, एक नंबर झूठा है साहेब। हमका एके ऊपर शक है ज्यादा कुछ। साहेब, हम गलत ना करे, भौजी से ना और चल के पूछा दी। ऐसे ऐसे बेचता है? जी साहेब, गुलदस्ते बेचत है, ये सब हमारे साथ खुदे फ्रॉड करता। बताओ, हमारा पैसा ले लेन भौजी, हमारे सब पैसा ले लेन और गुलदस्ता ना देता है। कहो तू ऐसन बाटू? अरे गुलदस्ता खरीदे ही तो पैसा दे नहीं तो। 800 रुपया के। वह उतना गुलदस्ता 800 रुपया के। भौजी, आपका रेट बताया है ना 300 के, देख ले कितना बताओ दे, 800 के में का देबे? अरे हम कहत ही भैया, तोका सबका नाय पसंद रहन, जिन ले होता, केहू बेकसूर कैसे फंसा देता, ओका बेचारे के रोजी रोटी चलत होए तो। भैया, पूरी बात आप सुनबो ना है बहन, वैसे ना गए ना अधियौरे पे, इनसे हम कहा गए, इनका फ्री में देत रहे भैया हम गुलदस्ता। अरे तो हमका का, हमका लाग प्रपोज करता है मेरा। पहले हम सुन। जी साहब। गुलदस्ता बेचा, और लेकिन घरे में जहाँ मेहरारू मनसेधू रहा, तबे बेचा, समझा? कि वो अकेल देख के ना बेचा, बताए देते ही। वो तो साहब अब उहे सबक सीख ले ही ना, अब उहे करबे करब। नहीं तो बहुत मार खाबे, हम बताए देते ही। पैसो दे रहे कि नहीं? दे ना रहे। देख ले, देख लो साहब, देख ले। चल। गुलदस्तवा हमारे। हाँ, दे का लखत क्या है? अबे 50 कम है। अरे यार। तो आज झोलवा लो भैया, और गुलदस्तवा का। बेच दे। अच्छा, सब बिचाई गया? फराड नौ लागत है साहब, इनका नहीं देखे। अरे, कौन फराड हम ही? 50 गांठ लेत रहे आज हम। फालतू बोले ना, बता देते ही। चल।